रे पगली, रे पगली, तेरे प्यार में हम भी पगलेटवा हो गए हैं। रे पगली, तेरे प्यार में हम भी पगलेटवा हो गए हैं। झिनकू क माई, ए झिनकू क माई, अरे तनी चाय वाय लउबू? का बा, नरी फारत हा नासे के? अरे भाग्यवान, एक घंटा से आइ के बैठा हई, कुछ चाय वाय दियबू? हाँ ना, लिया चाय, आज तो बनाइ के दइ दिया थई, पी लिया। मुला अब आज के बाद हम चाय फाय कुछ ना बनाउब। चला ठीक बा मालकिन, गुस्सा ना, अब ना हरदम हरदम चाह बनवाउब ठंडी में। हाँ, हरदम हरदम ठंडी में चाय बनावे के परत तुमका। अब खाना वाना बना के धरे होबू, अब दुपहरे आउब तो खाइ लियबू है। कवन खाना? हम खाना वाना नाय बनाए हई। खाना नाय बनाए हई? ऊ काहे? कहे रहन बर्तनवा मांज दिया, मांजा है? जब बर्तनवा नाय मांजा तो का खाना बनाई? यही ठंडी में ऐसे हालत खराब बा, चली बर्तन मांजी तो खाना बनाई। का रे मालकिनिया, अब हम बर्तन मांजब तब तैं खाना बनउबी? और का, का हमरे ना ठंडी लागत, तोहरे ठंडी लागत है? अब कि तब कहा हम बहरवा से कमाई के लउबे करी, और कि तब बैठ के बर्तनवा मांजी घरा में। नाही, तू रहइ दिया कमाई का, अब ठंडी में खाली बर्तनवा मांजा, उहे सही बा। भागा भैया, पानी तो छुए के ना हिम्मत कहत है, चला बर्तन मांजब हम, ई तो बहुत घाटे के सौदा बा। अरे मालकिन, गुस्सान हयू, पैसा वैसा चाही? चला ठीक बा, 500 रुपया धरे है वही पैंट के थैली में, जाके लइ लिहू। अब जा आराम से काम वाम करा। पैसा वैसा हम ना लियब, पैसा वैसा ताय हम ना रिसियानी है। बस यही ठंडी में हमहू काम वाम ना करब, आराम से बैठब यही सोफा पे। हाँ, नहीं तो यही ठंडी में बर्तन मांजत, सैतत, खाना बनावत, नहात धोवत एकदम आफत ही होइ जाती बा, सर्दी पकड़ लेती बा। हरदम ना तुहे मांजे कहत हई, यही ठंडी में बर्तन मांज दिया बस, और हम ओकरे बाद मांज लिया करबे। अरे मालकिन, पगलाइ गए है, अब हम चली बर्तन मांजी? ना मांजबा तो नौकर लगवाई दिया, लेकिन हम ना करब यही ठंडी में काम वाम, बताई दिया था सीधे सीधे। नौकर? हाँ हाँ नौकर, रुपया हइये बा तोहरे, नौकर लगवाई दिया। और हम एक ठंडी में काम वाम कर पाउब ना। का लखा दिया गुटुर गुटुर, आज के आज नौकर लगवाई दिया घर में। हाँ, काम धंधा करे के ताई। हमसे अब ये घर के काम धंधा होई ना पावत। एक तो मोटाई के मारा वैसे ना बैठी पाइत, और दूसरे ई ठंडी परती बा इतना तेज। टेम टेम पे खाना खाए के हुए और ड्यूटी जाए के हुए, तो आज से नौकर लगवाई दिहा। इतना महंग के फेशियल कराएन, यही ठंडी में चूल्हा बारत बारत कुल हमार फेशियल खराब होइ जात बा। और करिखा बर्तन मांजत मांजत हाथ एकदम जैसे कोयला होइ गवा। देखती है बहिनी, देखती है हमार दोनों हाथ कैसे होइ गवा, यही ठंडी में बर्तन मांजत मांजत। आ इनका निमाहुर गाड़ू कुछ देखावे नहीं करत। आज से काम धंधा बंद, अब नौकर आए घर में तबे काम होए। अरे बाप रे बाप, दू पैसा कमाई काव लागन, इनके मटकाव के मोटाई छाई गए। अब ये घर के कामे न करिहे, चली नौकर लगाई। चली देखी सुखवा से कही, वह हेर दिए एक आध नौकर, हम तो केहू जानित वानित नाय। नाय भैया, ये मटकी खाना पीना कुछ देबे न करे बनाई के, तो काम कैसे करब? अरे का भा बनवारी भैया, कैसे अचानक याद कैली? अरे सुखे भाई, बहुत भारी मुसीबत में फंसी गए हई, अब तू ही हमें मुसीबत से निकाल। अरे बनवारी भैया, कवन मुसीबत परी गए? अरे सुखवा, का बताई, मटकी कहत बिया हम ठंडी में टहली ना कई पाउब, नौकर लइके आवा। अरे तो भैया, यहाँ कवन बड़ी बात बा? यह बतिया तो हमारा मेहररुआ कहत है। राम दे कहत है भैया, 3 दिन से हमरे पाछे परी बा कि नौकर लगावा। हम कहे नौकर ना लगाउब, तो कहिस कि नौकर ना लगाउबा तो चला अपने बर्तन वर्तन मांजा। तब का करी भैया, बर्तनवा मांज दी थी, झाड़ू लगा के पोछा मारे के रहा था, वगा कई दी थी। अब भैया रही कपड़ा छांटे वाली बात, तो अपना नहाए के छांटबे करी थी आपन कपड़वा, तो लगे हाथ वहू के एक धोती आपन धोए धाए के फैलाए दी थी, बात खत्म। अब तू ही सोच लिया बनवारी भैया, जवन पैसवा हम नौकरवा के दियबे, वह पैसवा बचा रहे तो संझा के कुछ इंतजाम हो जाए कि ना? सुखऊ सारे, तू ही न कह पाउबा ई सब, हमसे ना। अरे जा बनवारी भैया, तू खाली डराते है, एकदम आसान है काम बाय। आधा घंटा लागत है बर्तन मांजे में, 10 मिनट लागत है झाड़ू मारे में, और 10 मिनट लागत है गैसियो पोंछे में। हाँ, और ज्यादा से ज्यादा 15-20 मिनट लागत है मेहरारू के धोती छाटे में। बस एकदम आसान है काम बा भैया, तू अनासे डरान है। सुखऊ सारे, आपन ज्ञान तू अपने लगे धरे रहा, और आज एक नौकर हमरी ताई हेर के हमरे घरे भेज दिहा। अरे बनवारी भैया, हेरे ओरे के ना आई ना, एक जनी हई, उनका पैसा के बहुत जरूरत ही बा, और काम हेरत ही हैं कि कहूँ काम मिल जाए तो कैली। अच्छा तो ठीक बा, संझा के पठाई दे हमरे घरे, अपन तनख्वाह वनख्वाह के बातचीत कइके अपन लगवाई दिया। अब हम जात हई ड्यूटी, हमें बहुत लेट हुअत बा। ठीक बा बनवारी भैया, तू निश्चिंत रहा, चाहे कहा संझा के पठाई, कहा यही लागे पठाई दी। नाही नाही, संझा के पठाए, हमहू आइ जाब तब। अब मोटकी का बातचीत करे। चला ठीक बा भैया, जा, हम व्यवस्था कइ देब, जा। शाम सवेरे मैं तो जोरू जोरू कहूँगा, मैं जोरू का गुलाम, जोरू जोरू का गुलाम, अरे बन के रहूँगा। हो मैं जोरू का गुलाम बन के रहूँगा। देखा सुखवा सारे के, कहे रहन है कि भैया हेर हार के संझा के पठाई देहे हमरे घरे, मुला सारी सुनिस ही नाय। अरे केउ बा घरा मा? अरे ई के गोहरावत बा? अरे ई के आ भाई? के हुआ तू? कहाँ से आवत अहा? साहब, हमका सुखे भैया पठाए हैं, ई बनवारी जी के घर हुए? अच्छा, सुखवा पठाए बा? हाँ, हमहिन हुई बनवारी, इहे हुए हमार घरा। साहब, उन्हीं कहिन कि उनके घर मा काम के जरूरत बा, तबे हम आए हई। अरे बाप रे बाप, यतनी नीक लौंडिया, ई काम करे वाली हुए। अरे, ई तो हमार मेहरारू बने लायक बिया। साहब, आप कुछ बतावत नाहीं हैं। अरे हाँ, हाँ, सुखे से हमहिन कहे रहन है कि हमरे घरे में काम करे के ताई हेर दिया। अच्छा, ई बतावा, तोहरे घर में केहू काम वाम नाहीं करे वाला बा? यतनी नीक तू हयू, काम करा तू घरे घरे। का करी साहब, हमार बाप बहुत दारू पिया थे, हमरे माई को मारा थे, हमहू को मारा थे, और कमाई के कुछ दियबे नाहीं करते। घर में हमरे इतनी मजबूरी बा कि मजबूरी के चलते हम अपन पढ़ाई नाहीं कर पावत हई। हमार बाप कमाई के दियबे नाहीं करते, वही के मारे हम घरे घरे काम करके अपने घर के खर्चा चलाई थी। अरे तब तो बहुत सही मौका बा। का बताई भाई, मजबूरी बहुत बा, मुला बहुत नीक बा एकदम। यका तो हमार मेहरारू हुए के रहा। का कहत है साहब, नौकरी अब रखी है कि नाहीं? अरे काहे ना, अब तोहार नौकरी आज से हमरे घरे फिक्स। अच्छा ठीक बा साहब, का का करे के रही? बस यह झाड़ू पोछा बर्तन और खाना बनावे के आवे के चाही। खाना तो हम सब मेर के बनाई ली थी साहब, चाहे जवन खाना कहिए, चाहे देसी चाहे विदेशी। बस ठीक बा, इहे खाना बनावे के ताई हम तुमका बलवाइन हई। अरे ए मलकिन, मलकिन, अरे तनी हियाँ आवा तो। का आय? अरे देखा के आए बा। अरे मोरी मैया रे, बड़ी नीक लौंडिया बा। के हुआ बहिनी, कहाँ से आवत या? हमका सुखे भैया पठाए हैं आपके यहाँ काम करे की ताई। अरे मोरी मैया रे, यतनी सुंदर लौंडिया काम करे हमरे घर में। अरे मोरी बहिनी, वैसे हमरे मनसेधू क आदत ठीक ही नाहीं ना, और कहूँ नीक लौंडिया देख के फिसल ही ना जाए। मुला काव करी, अगर लौटाई दियब तो इतना ठंडी में काम कैसे करब? अच्छा ठीक बा, खाना वाना बनाई लिया थी? हाँ, खाना वाना हम सब बनाई ली थी, चाट, चाउमीन, पिज्जा, बर्गर सब बनाई ली थी। अरे वाह, तब तो बढ़िया बा, यही कुल हम खाबे करी थी। चला ठीक बा, आज से तोहार नौकरी पक्की बा। अब रोज यहीं तू काम धंधा करी और यहीं रहियो। ठीक बा साहब। लइ जा हो मालकिन, इनका अपन घर वर देखाई दिया, काम वाम बताई दिया, काव काव करे के बा, कहाँ कौन चीज धरा बा। और इनका जौन कमरा दिए के होए अपन बताई दिया, अपन बिस्तर उस्तर वही में लगवाई दिहू, वही में रहिहैं खइहैं। चला बहिनी, चला देखाई दी। का बताई, रखवाई लिहन कमवा पे, बोला हमार जियरा डेरातइ बा। ई हमार मनसेधुआ दहिजरा क पूत घोइर घोइर यही के लखत बा। मजबूरी चाहे जौन होए बेचारे के ऊपर भैया, लेकिन लौंडिया बहुत टपाका बाय। वैसे वैसे मटकी से हम एकदम अकताए गए रहन, कुछ सेटिंग लगाई त हमारा जुगाड़ बन जात तो बढ़िया रहा। देखा बहिनी, ई किचन हुए, यही तुहे खाना वाना बनावे के बा। ठीक बा मलकिन। अउ उ अलमारी जौन देखात बा, वही में सब सर सामान धरा बा, चाउर, दाल, आटा, पिसान, अउ मर मसाला जौन बा, चीनी, चाय पत्ती, एकड़म बाई, सब वही में धरा बा। अपन जौन बनावे के रहे, तौन अपन वही में से निकाल लिया करी। ठीक बा मलकिन, जान गयन। चला ठीक बा, और कहाँ काव करे के बा, चला उहो देखाई दी। हाँ मलकिन, चला। ई देखा, हियाँ ठंडी के दिन में हमरे सब तपता बैठ के तापी थी। अपन यहू तिनची साफ सफाई कई दिया करियो, और तपता में चैला वैला ला के सुलगाई दिया करियो, बस और कुछ करे के नाहीं नहीं है। ठीक बा मलकिन, तपतवा तो हम बारे जनबे करी थी। अब चला और देखाई काव करे के बा। हाँ, ई देखा, हियाँ संझा के हमरे दोनों परानी नाश्ता करी थी। संझा के 6 बजे नाश्ता बनाए के यहीं ले आवा करियो। और जब हमरे सब नाश्ता करके चला जाई तो बढ़िया से साफ सफाई कर दिया किहो। ठीक बा मालकिन, देख लिहन, अब चला। हाँ, चला और देखाई दी। अब वह देखा, वहरी टॉयलेट बा, यहरी नहाए वाला हुए। अपन जैसे हमरे कुल घर यूज करी थी ई कमरा, वैसे तुहू यूज करियो। लेकिन रोज हमका यहाँ साफ सफाई चाही। हमें गंदगी बिल्कुल पसंद बाय नहीं, तो साफ सफाई रखियो तिनची। ठीक बा मालकिन, गंदगी हमहू के नहीं पसंद बा, हम साफ सफाई रखब। अच्छा, अब चला तोहार कमरा देखाई दी। बहुत बड़ा घर बा मलकिन आपका। अरे बहिनी, बहुत मेहनत से बना बा। पहले हमारा मनसेधू निठल्ला रहा। हाँ, अब तिनची कमाए लागे, सरकारी नौकरी पाई गए, तब बनवाए लिहन। काश हमार पापा बढ़िया से कमात होते तो हमार मम्मी हमरे सब बढ़िया से रहित। ई देखा, ई हुए तोहार कमरा। खाना पीना खाए के आयो आ यही सोए जायो। आ तोहार मन कहे तो अपन पढ़ियो लिखियो, कौनो रोक टोक नाई ना। ठीक बा मलकिन, आप बहुत अच्छी हैं। और हाँ, एक चीज ध्यान राखियो, हमका गंदगी बिल्कुल पसंद बाय नाय। हमरे घर में साफ सफाई रहे के चाही, बाकी तुमका ज्यादा कुछ करे के नाय ना। और बाकी ज्यादा कुछ तुमका करे के नाय ना। घर के साफ सफाई रखियो, तीन मनई खाना बनाई लियो, हमार, मालिक के, आपन। और तीन मनई तय नाश्ता बनाई दिया करियो। बाकी जवन समय बचे आराम से तू बैठ के पढ़ियो लिखियो और चाहे जवन करियो। अच्छा ठीक बा, अब हम जात हई और हमरे कमरा में एक कप चाय बना के लेके चली आयो। ठीक बा मलकिन, आप जाए, हम तुरंते बना के लावत हई। अरे वाह, केतना मस्त घर बा। अवसे ज्यादा मस्त त मलकिन है, बहुत अच्छी मलकिन मिली है। आज तक बहिनी तीन चार घर में काम करे गयन, मुला एतना बढ़िया परिवार कहूँ ना मिला रहा। चली जाई, मलकिन की ताई चाय बना के लेके जाए बा। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। मौत आनी है आएगी एक दिन, जान जानी है जाएगी एक दिन। ऐसी बातों से क्या घबराना, यहाँ कल क्या हो किसने जाना। ओ जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। चैहा पाक न चान बा, लावा छान के लेके जाई दी मलकिन का। अरे वाह, बहुत मस्त गाना गावत ही। अरे मालिक, आप? अरे एक चीज तो हम भुलाइन गए, ई बतावा तोहार नाव का बा? अब्बे गोहरावे के पड़ जाए अचानक कौनो चीज लिए के ताई तो कैसे बलाउब? साहब, हमार नाव चंपा बा। अरे वाह, बहुत प्यारा नाम बा। ई मलिकवा कुछ ज्यादा तारीफ त नाय करत बा हमार। अच्छा ठीक बा साहब, चला बैठे आप, हम चैहा लेके आवत हई। वैसे एक बात त बा, जेतना नीक तोहार नउआ बा, वसे ज्यादा नीक तू हयू। अरे साहब, ई का कहत हैं आप? ई सब आपके मुँहे से शोभा नाय दियत। काहे, तुमका अच्छा नाय लागत बा का? नाही साहब, हमका नाय नीक लागत बा। अब हम हियाँ काम करे आए हई, और आप ई सब मेर के बात करत हैं। हैया कटाऊ, तू हियाँ किचनवा में आए के कहाँ नेपान हया? अरे बाप रे, ई मटकी कहाँ से आए के फाटी परी दादा? चला कल्ले में चला सीधे। देखत हई, जब से ई आए बा तोहार नीयत बिगड़तीन जात बिया। मारत मारत ना टीर रहू सही कह दिया। अरे बाप रे, जितने नीक है मलकिन उतने गुस्सा ही भई। चली भैया चाय वाय छान के लेके जाए, ना हमरे ऊपर ना गुस्सा आ जाए। ले जाई पहले मलकिन का पियाई, उनका दिमाग तिनची ठंडा हुए तो मालिक का दियब। देने वाले किसी को गरीबी न दे, जिंदगी दे मगर बदनसीबी न दे। बदनसीब तो बहुत है बहिनी, बाप हमार पियक्कड़, महतारी हमार बेचारी बेमरही। लेकिन जब से अपने मलकिन के घर में आए हैं, हमार सब दुख दूर होइ गया। ये से घर कहूँ पाए ना आए रहन, इतना नीक मालिक, इतनी नीक मलकिन। दोनों जने हमार बहुत ख्याल रखा थिन। अब हमका कौनो दिक्कत ही नाहीं ना, कामो कइ लियब यहीं से, अपने माई के दवाई पाती कराई डारब। अरे बाप रे, केकर फोन आइगा? हेलो, अरे बहिनी, अरे बहिनी, तोरे दादा के बहुत जोर तबीयत खराब बा, का जानी का होइगा, सांस फूलत बा। आवा जल्दी इनका ले जा, कहूँ दवाई वाई कराई दिया बहिनी, नहीं मरी जइहैं। भले मरी जाए, यही के मारा कही थी कि दारू ना पिया करा, दारू ना पिया करा, लेकिन बिना दारू पिए चैन नाहीं रहत इनके। जे रुपया हर बाहर से कमाई थी, इन्हें सुई दवाई में और पियाई खवाई में चला जात है। अरे बहिनी, तोहार बाप हुए, आके दवाइया कराई दिया, ना मर जइहैं तो हमार का होई? होए का? कौन सुख देहे ना है जिंदगी में, दारू पी के वह मार पीट के है, का होए का? अच्छा ठीक बा माई, तै परेशान ना हो, अब हम मालिक से बात करके देखी थी, पैसा वैसा मिले तो आई थी लेके। अब एक ही दिन भवा हमका वही काम पे लागे, कैसे मालिक से पैसा वही मांगी? बोला ना पैसा मांगब तो हमरे बाबू की इलाजवा कैसे होई? जाई देखी, मांगी की जान दइन दिए। मालिक, मालिक, कहाँ गए मालिक, ना देखात है। अरे का भा चंपा, का बात ब्या? मालिक, हमरे पिताजी का तबीयत बहुत जोर खराब बाटे, कुछ पैसा दे देतीन तो ठीक रहा। अरे चंपा, वही तुका एक्को दिन नाय भवा काम करत और तू पैसा मांगे लागी। वैसे मालिक, आप यह नाय बताए हैं कि हमका कितनी पगार देई है। अच्छा, ई बतावा, पहिले केतना पगार पावत रहिउ जहाँ करत रहिउ काम? पहिले तो साहब एक जगह ही लगाए रहन काम तो 10,000 महीने के मिलत रहा। चला ठीक बा, हुआँ 10,000 पावत रहिउ, लेकिन अगर तू बढ़िया काम ढंग से करिउ हमरे मन के, तो हम तुहें 10 ना 15,000 दियब। ठीक बा साहब, तब हम बहुत मन लगाए के काम करब, एकदम खूब तन मन धन से। लेकिन साहब, आज हमें कुछ पैसा दइ दिए, हमरे बाप के तबीयत बहुत खराब बा। बड़ी चंठी लड़की देखाती बा, कहूँ पैसवा में लइके उड़ी न जाए। ना पैसा लइके जाए तब के गायब होइ जाए भइया। अरे साहब, सोचे विचारे ना, हम कहूँ भाग के ना जाबे पैसवा लइके। अच्छा ठीक बा, ना जाबू तो केतना चाही? साहब, हमार बाप बहुत दारू पियत है, उनके तबीयत कुछ ज्यादा खराब बा, तो कुछ ना तो 30,000 रुपया जरूरे दे दिए। चला ठीक बा, 30 नाय, हम तुहका 40,000 दइ दियत हई। अरे साहब, आप मनई नाय देवता हैं, बहुत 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 धन्यवाद साहब। और हाँ, तुहे जहाँ भी जरूरत लागे पैसा कौड़ी के, कौनो दिक्कत होए तो हमसे बतायू। हाँ, हम तोहार पूरी मदद करब, लेकिन काम हमरे मन के होए के चाही, जवन हम कहब तुहे करे के पड़ी। अरे साहब, आप जौन कहिए तवन हम करब, काम धंधा में कौनो शिकायत पइहे तो बताइए। अच्छा हना लिया, कुल 50,000 बा, अच्छे से अपने बाप का इलाज कराए दिया। ठीक बा साहब, बहुत बहुत धन्यवाद। अच्छा ई बतावा, कई दिन में लौटबू? बस साहब, एक हफ्ता के अंदर चली आउब, अपने बाप के जाई इलाज कराई दी, ओकरे बाद चली आउब कामे पे। अच्छा ठीक बा, जा। अब तो भइया कुछ काम बने वाला बा, पैसा तो दइ देहे ही भइया एक्स्ट्रा, अब तो एसे जवन कहब तवन ही करी। अरे बहिनी, आज ढेर दिन के बाद खाना पीना बनावे के पड़ा, बा जीव का आफत ही होई गए। नौकरानी हमार रहत रही तो कुल कई लेती रही, अब चली गई बा छुट्टी पे, बड़ी दिक्कत बा। बोला बहिनी, हमरे मन का जानी काहे बड़ा सुकून बाय, लेकिन हम देखत है झिनकुआ के बप्पा बहुत परेशान है। का हो झिनकू के बप्पा, का हो मार मुँह बनाए बैठा है? कहाँ का वा मटकव, कहाँ मुँह बनाए बैठा है? देखत तो है बीच खपड़वन खान मुँह लटकाए बैठा है। मटकव, डिस्टर्ब ना करा, हम लगावत है दिमाग अपने काम के बारे में। ऐसा ना हुए 50,000 रुपया लइके चंपत होइ जाए। पैसवा तो दइ दिहन भइया, लेकिन अब पछतातव है। अब कहूँ मटकी जान जाए तब तो हमार भद्दरा उतार दी। साहब नमस्ते। मलकिन नमस्ते। अरे, ई तो कहत रही कि एक हफ्ता बाद आउब, ई आजे कैसे आइ गए? और इनके उछिन्नी गाड़ू के देखा, देखते भर मा जवन खीसे निपुहरी। अरे चंपा, तू तो कहत रही हम एक हफ्ता बाद आउब, कैसे आजे आइ गई? उ का भा ना साहब, काल्हे लइ गएन अपने बाप का भर्ती कराए दिहन अस्पताल में, और ए जूनी ले तबीयत एकदम सही बा, तो माई हमार कहिन बहिनी जा तू अपन काम धंधा देखा, और अपने में इनका देख लिया, वही के मारा हम चली आएन। चला ठीक बा बहिनी, भले चली आयु, जा देखा खाना वाना बनाए है, खाई लिया, ओकरे बाद अपन बर्तन वर्तन साफ कर डरावा, साफ सफाई कर लिया। ठीक बा मलकिन। केतनी सुंदर ब्या बेचारी, गजब मजबूरी में परी बा। का कहे? अरे मोरी मैया रे, अरे भइया हम तो भुलाइन जाई थी कि मटकी यहीं बैठी बा। कुछो तो ना मटका, तू तो अन्नासे शंका में परी रहा थी। शंका नाय, देखा था एनहन बीचे तहार कुछ ज्यादा ही भाव बढ़ गवा। यही सैती रोज बारे में डाई लागत ब्या, रोज ब्यूटी पार्लर जात है। कुर्ता महका सेंट मिटे नाय पावत कि फिर से सेंट डाई लिया थे। अरे मटका, तुहे शंका मारी डावत बा, का तू कहे चाहत यहाँ? हम कुछ नाय कहे चाहत है, तिनची हिसाब से रहा। जा मटका, जात है हम बहिरन चला जाब, ना घर में रहब तबे ठीक बा। हाँ जा, ज्यादा घर में ना रहब तबे ठीक बा। आहा, आज तो मटकव गए ही बजारे, अब आज बढ़िया मौका मिला बा। आज तो नौकरनिया से आपन हिसाब चुकाइन लिया। 50,000 देहे हई, कुछ तो फायदा करब कि ना आपन। आज यही कमरा में बैठी जात हई, कौनो न कौनो काम करे तो जरूर आए अपने कमरवा में, तब वसे अपने मानक बतिया कह दियब। रे पगली तेरे प्यार में हम भी पगलेठवा हो गए हैं, रे पगली तेरे प्यार में हम भी पगलेठवा हो गए हैं। चला सब काम खतम कर दिहन, अब चली थोड़ी सी पढ़ाई कर ली, आराम कर ली, तब दूसर टहल करब। अरे साहब, आप हियाँ? अरे चंपा, आवा, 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 बैठा। नहीं साहब, हम आपके बगली ना बैठब, कौनो काम होए तो बतावें। देखा चंपा, एक बात हम तुहसे ढेर दिन से कहै चाहत हई, मुला कहि नाय पावत हई। अरे साहब, बतावें, जब तक आप कहिए ना तब तक हम जानब कहीं? ये चंपा, बुरा त न मानबू? अरे नहीं साहब, बुरा काहे मानब? आप सब इतना नीक हैं, इतना अच्छा व्यवहार करत हिन हमरे साथे, बुरा काहे मानब? ये चंपा, तू बहुत सुंदर यह, हमका बहुत नीक लागत ही। अरे साहब, ये का कहत हैं आप? हम सही कहत हई चंपा, जब से तुहे देखे हई ना, हमरे मन में बस इहे एक्के विचार आवत बा कि वका मटकी के छोड़ के और तुही से हम बियाह कइली। बतावा चंपा, हमसे बियाह करबू? अरे मोरी मैया रे, याना काहे टेर रहा हो का देखा। रह जा उछिन्नी गाड़ू, तहार बियाह हम करावत हई। ए चंपा बहिनी, तनी एहरिया लखा ता। जा बहिनी, तू आपन काम धंधा कहूँ अंत हेरी लिहू, अब बिहान से हमरे घरे ना आयु काम करे। अरे ई काहे कहत हईन मलकिन, कौनो गलती हमसे होई गए का? नाही चंपा, गलती तुसे कौनो नाय भय बा, मुला तोहार हियाँ रहब ठीक नाय न। अब जेतना कहत ही उतना समझ जा। पैसा कौड़ी जरूरत ही होए कौनो, तो हमरे लगे चली आयो, हम तोहार मदद कइ देब, लेकिन तू जा हियाँ से। अच्छा ठीक बा, नमस्ते फिर मलकिन। अब कहो उछिन्नी गाड़ू, बुढ़ाई दाई तोहरे जवानी चढ़ी बा। रुका रहा, तोहार जवानी हम झारि ली, कराई दी हम तोहार बियाह। अरे मोरी मैया रे, अरे मोटकी, अरे मोटकी, छोड़ दे रे, छोड़ दे। अरे काहे, बियाह न करबा? रह जा, बियाह कराई दी तोहार। अरे मोरी माई हो, अरे गोहर लगा हो, अरे दादा रे, मार डारत बा मोटकी। अरे भाई, टुकुर टुकुर बिनवइये देखत जाबा कि बचउबो करबा हमका? अरे बचाई लिया भाई, ना मार डारे ई मोटकी। हाँ?